अरे, हाथों ना काम कर, मुड़े में लगावे का। आ, लगा रखो। रखा। अच्छा, हम पकड़े। कक्का, एमे पोछे, एमे। पकड़े। अरे, पकड़ता ही ना, छिनारी के। पकड़ ले, एक दान, पकड़ ले, एक दान, एक दान गरीब दाई कंगरू निकाला देखा था। गरीब दाई कंगरू निकाला? हाँ, हाँ। कि जान, कहीं पकड़ लेता। तोहरे शकल से लागत है कि हमें बेटवा गलती ना रही। जात ही कहि देब कक्कू से, राशन लेन नाइन निपोरे चटिया हन। अब की दाई न पाइए राशन निपोरे चटिया हन। कक्कू, ए कक्कू। अरे, छिनारी हगवास लाग बाटे, चलते आराम से पोकर। अरे बाप रे, अरे बाप रे, ए सारन दुनिया के लड़कुट्टी, हमरे घर के लड़कुट्टी सारन कबो न सुधरे। दुनिया के लड़कुट्टी सुधर गई, लेकिन हमरे घर के लड़कुट्टी न सुधरे। ए सारन हग लेइहीं, संडासी में पानी न रही, पता न कैसे सारन अगर डब्बा लेके कतौ जात होई, वही कैसे गाँड़ धोवत होई। ए सारन हमें लागत वहाँ ढेला लेके पोछ लेत होई। बतावा सारन ऐसे यही पानी न रही, ऐसे दरवाजा खोल चला जाई। ए सारन, हमरे घर के लड़की इतना बर्बाद होइ गए हैं सारन। इतना सारन हमरे घर के लड़के निघर होइ गए। सब ज्यादा हम अपने नवीनवा सारे से परेशान है। ई साला एकदम उल्टा सीधे काम करत है। अब उका कहे रहे राशन छोड़ावे कि दुइ तीन चक्कर खोई गयो बा। पता न सार छोड़ाए बा कि नाय छोड़ाए बा। ए यार, मार देखा गुलरिये टेढ़ हो चाहे का सारे कहे रहे गुलरिये बांध दे रस्सी लगा के, लेकिन कतौ बन्हबो ना के, केला सार ही चक्कर में टूट के गिर पे। ई सार नवीनवा एकदम बर्बाद होइ गयो बाटे। पता न का वही मोबाइल में हरदम चपका रहे और मोबाइल में का पावत रहे सार, कुछ समझा ही ना आवत हमरे। हेलो, हेलो, हे रतिया दिना मचाए रहत है। पता न राशन मिल गयो बा, हमरे बचा होए कि ना, बचा होए तो मिलबो न करे। होई अब की चौथाई एक नंबर है। अब की चलते ही देखी कौनो लौडा गा रहन कि ना पूछित है। कहिए का करे गो रहा? अरे बचैया, हमरे लाग रही पकवास होइ गए, पोके तमन सरवा नवीनवा जवन है, नवीनवा का और कौनो लड़किया हमेशा संडसिए में यार हग देथन, लेकिन पनिया ना डालतेन। अच्छा। कुल यार हगवा उसे बाहर टहरत है। कहाँ गए रहे बचैया तै? अरे राशन लिया, राशन बटल तो है। राशनवा मिलत है? हाँ। पाए तै? हाँ। लइके आए हैं? हाँ। बढ़िया देत है राशनवा? हाँ। कैसे देत है? उठा लाए, हाथे लाए। हाथे लाए? अरे ससुर, हम ओका नाय पूछत है, कैसे देत हैं? फ्री में देत हैं, पैसा वाला? फ्री में। फ्री वाला है? हाँ। तब तो जाबे करब हम ना, नवीनवा जाए, हमें नवीनवा के देखा कतौ? हाँ, वही मड़हिया मोलरा बाटे, कोई रही है। वही मड़हिया मोलरा होए ना? हाँ। उ सार पता न का करता, तो वही मड़हिया मोलर के 24 घंटा वही मड़हिया मोलरा रहा था। हाँ। मड़हिया में कुछ पावत था? पता ना। और सर, वही हरदम वही मड़हिया मोलरा रहे। अरे यार, हम ना आई पाए यार, तू ही ना आ जातू यार, भैया ये किनारे बातें जानता है, आज इतना लगन बाटे, आवा तू ही ना आई जातू करेजा। इतना दिन यार बात करते, कम से कम एको बार तू, एको बार ना कहो, गाँव घूम टहर गया। तू यार बड़ मतलबी यार हो का? ना हो ना? चलो ठीक बा, तो अच्छा, एक आदमी करेजा, एक बात बोली। लव you, love you बोलो करेजा, तू ही बोल दा। या सरसों होता है। करेजा, लव you बोला, love you, love you, love you, love you. ए नवीन, ए नवीन। कहो बच्चा, ये का हुआ है? ई का बा? हम तोहके कस कहाँ कहाँ खोदत अही, इतना खोदत खोदत तोहका तब यहाँ आज पाए हैं। सारे वो कई घरे में गए तोहका खोदे, फिर कई घरे में गए खोदे, हूँ ना पाए। आसू ने जौन है कोरई मशीन निकल गया रहा है। हमारा अड्डा बाबू जाना था तब कोरई का हमका दुनिया मतलब ना रहत, हमार बियाह शादी ना, हमार ये घर है, जानता है ना तू? ससुरी का हुआ है जौन तू बोलत है? अरे का बोली हमार ये छोटका मारा अब बतावा, ये एकरे सामने हमारो बेइज्जती होए कि नहीं? लव you, love you का रे? हाँ? ये लव you का है? हम कहाँ लव you बोलत रहे? कई बताई तो सुने नहीं आए? हाँ, हाँ। लव you कहा था ना? हाँ। का है? अरे बाबू, सपने में बोलते हैं, सुने रहा लव you, love you, मतलब मऊ बक्कत रहा हो। ये लव you कौन बीमारी है? लव you माने हम सुने रहे, दो तीन मिला कहा थे, तब लड़की बोला थे ना, ना जान का होत बाबू बोले थे। अरे तू जानता? ये कहाँ बोली है? ए बाबू, हम ना जाने, लव you मतलब अंग्रेजी होए का, इंग्लैंड को होए? अरे बच्चा, हम सपना देखा था, हम रात हम लव you, love you बोलते रहे। अरे ससुर, ये लव you का मतलब का हुआ है, हमको बतौबे? हम ना जाने, लड़की से बतलात है, वो लव you, love you सुने रहे, तो हम लव you बोलते रहे वो का। चल ठीक है, बोलत रहे, ठीक है, कौनो बात ना है, कौनो ऐसे काम जिन के जौन मारा जाए कहता। हमार, नहीं बाबू, तो हमार नमो जिन डुबाए बस। तोहार नमो ना बाबू डुबाओ, बाबा नमो भाई डुबाई हाँ, दे। आपन डुबा लेबे तो कि हमार नाम जिन डुबाओ। हाँ बाबू, तोहार नाम ई लड़की के देखत है? हाँ, तो जानता ही प्रिंसवा है। प्रिंसवा है ना? हाँ। इतना नान का लड़की देख, पूरा अपने घर के राशन छोड़ा के लेके चला आई। हाँ। मूड़े धइ के लेके आए। अच्छा। आ तोका सारे गाड़ी दे, हमके जब गाड़ी तोका खरीद दी नहीं, हाँ। तो जब अपन कुल कम कम घरे के काम करा कर, तोहरे भी कुल सेवा कर दी नहीं। हाँ। लेकिन ते सारे घरे के राशन ना छोड़, तीन दाय खोई के चौथाई एक नंबर है अबकी, अबकी राशन ना मिले, ये गड़िया लठिया में डाल दे। अगर बाबू मिल जाए तब? मिल जाए, कौनो बात नहीं। तो गड़िया लठिया हम डाल दे। अपने बाबू तू ऐसे बोलबे? अरे जब तू बोल सकत बाबू तो हम ना बोलब। अरे तो हम तोहार बाप है, तू हमार बाप है। तू हमार बाप हा। तो हम जौन बोलब ओका करबा ना? हाँ बाबू, सही कहा था। हाँ, तब जा। जाई? हाँ, जा राशन छोड़ा के। जाते बाबू, तीन दाईं ना पाई ना। हाँ। तीन दाईं के लइके आओ, अब के लेके आओ, दू दाईं के एक्स्ट्रा लइके आओ। हाँ, छह दाईं के लइके आओ। छह दाईं के लइके आओ, बगैर ना दही, चार जने बाबू मारपीट कर ले, चले। मार कर ले, चाहे पीट कर ले। हाँ। चाहे जवन कर ले। लेकिन राशन हम लइके आओ। राशन लइके आए और प्रधान प्रधान के जिन डराए। अच्छा, ठीक है। हाँ, जा। तू तो हमार बाबू ऐसे बाटन, हम टेंशन हाँ, जा, हम तोका झेल लेब। हमार राशन कार्ड बाबू? राशन कार्ड खोसे ले ले। ठीक। हाँ। हाँ, राशन कार्ड ले लीजिए। तो चार दाईं ना दे बाटे, हाँ। कहीं कहावत है। हाँ, चार दाईं ना मिले बा, जा। घाम लागत हो, चश्मा उश्मा लगा लिए। हाँ, चश्मा लगा ले, अपन टोपी भी कुल लगा ले, टेंट पेंट जाए। अच्छा भाई, से यही डरा जाए ना। यही तो सब देख रहे हैं। हाँ, चश्मा का हो ये? चश्मा हमार या गिरा है, देखो, सारे लड़के बड़ा अब सारे बोरिया ही ले जाए। हाँ? बोरिया ले जाए। बोरिया ले जाए? हाँ। मार यार, झोलवा बाटे ही ले जाते बाबू। हाँ। एक के ले जाते ही गहूँ चाउर कुल ले लेबे। हाँ, वही कई कई किलो देबे, कहते 4 किलो देबे, 4 किलो देबे, कई दिन गहूँ चाउर ले लेबे कैसे? अपने कोटेदार के जनते ही है, राशन के खाते ना हो। नहीं, बहुत ईमानदार है बहुत बाबू। ईमानदार कोटेदार है। ई बताओ खाते हाँ, जा, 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 राशन लेके जा। हाँ, जा। जा जा। बाबू। बेटवा नाम जिन डुबावा, राशन लेके आया। जाते ही बाबू, हाँ, जा। जाते ही। चलत ही बाबू, आज एकदम छूट दे दिए बाटेन, चाहे जौन होइ जाए, अगर कोटेदार अगर रंगियान है ना, तो इनका हीटे हीटे से छूट देवे जान ले। तीन दाईं के राशन मार खाए बाटेन, और चौथी दाईं के लेबे करब, दू दाईं एक्स्ट्रा मांगब, अगर ना देहेन तो फिर ठीक है, उन्हों चलत ही आज बताई। ये कहाँ बाबू गणिये में दम लगात हैं, छियाई चप्पलो पे ना पे देहेन, छियाई कहाँ भगवान निपोरे कितना घाम करे बाटेन, गोड़ कुल जरा जात बा। राम हो, जल्दी जल्दी चली पहुँच जाए दौड़त के। राम हो। आय, आय, आय। राम हो। गोड़वा में छाला परियो का। छिया, ई राशन छिया बहुत महंग पड़ जात बा। राम हो। आय, आय। आय, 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 आय। छिनारी घामी में इतना दूर दुपहरिया में छिनारी भेजे हैं, तुम्हार छिया गोड़ जरियो बाटे, चली आज राशन आज ले ले, चाहे जौन होइ जाए आज। राम हो, राम हो। झगड़ू के का नाम आयो? का भैया? हाँ हो। तो कोटेदार नमस्कार। नमस्कार, नमस्कार, बोला। हमार ऑटो लगा देता रच के जल्दी से, हमार देखुआ रमैया ना। का नाचत बा? अबे, सर्वर डाउन बा। सर्वर ना, इंपोर्ट डाउन बाटे। हाँ, हम तो बोलता बगैर ऑटो लगे राशन ना दे पाओ हम। का? हाँ। तू तोहार ही नाटक है, तू हर बार जब आए, नाटक है। जब आए, तू कहा था सर्वर डाउन हो, नाचत रोज तोहार नौटंकी है। नहीं, ईमानदारी से राशन यहाँ मिलत नहीं है, गाँव घर के मिलत नहीं। हाँ, तो ईमानदार, लेकिन हमका तीन दाँव तू ना दे बाटा। अरे, कहाँ ना दी है? 3 महीना लेके राशन। घर जा पूछ का बा? हाँ? ये घर जा पूछ का बा? अच्छा, घर जाके पूछे पड़े का? और का? हम तो यार बाहर रहत रहे। राशन कार्ड बराबर जाता है। हाँ, अच्छा। हाँ। तो यार नाचत हो भैया, यार हमका नाचत बा, तू हमका दे देते ना, अठा बात लगा दे। घंटा बाद आओ। आया, 1 घंटा ना दौड़ावत है, 10 किलो राशन देबा फ्री के, हमका तीन दाँव बढ़ौबा ही है। अरे, जा 10 दिन बाद आवे, दूसरे पहले बार देते हैं। तो बोलो, चला भाई, जा पहले हटा, हटा वहाँ से। ए, हटा पहले, पर हमारा उठा लागे। का चाहता? चाहत ही भैया, हमका राशन दे देते, मार दुखवा रहा है। ये सर्वर डाउन बा, 10 मिनट बाद आओ, लग जाए, लग जाए। तो चला, हमका तो राशन दे देता ना, हमारा राशन सब मिल जाता, राशन क्यों बरकत ना है। आठो जब मांगा तब लगा। ना लगे, तो हुआ कि राशन लग देखा था घामे मार, ये पोड़े का हमार गोड़ जर गया, इतना दो समावत है, अब तू राशन ना देबा, इसे पास बैठा रही तो ये चक्कर में। देखा भी तोर सामने देखता आया, घूमत गोल गोल छिन चलता ही नहीं आया बैठा। अब यार एक काटे का छिन चला था। भाई ना उतना हम सरकार से हम का कैसे? इतना गरमत बाटे। लाइन लगाए बाटी मार। लाइन से आओ, लाइन से आओ। सब लाइन से आओ, जा। अरे राम हो। चलो, चलो, लाइन से आओ, लाइन से, लाइन से, लाइन से। हाँ, पहले जा, कोई भी बैठे जा यार, जा। झाड़ू प्रसाद या बाटे, इनका पहले लगाओ। हाँ, लगाओ जल्दी से। दिमाग खराब कर दे, गर्मी है, पर तो दिमाग खराब कर दे सब दिन। आज हमें ना गर्मी पड़ता है। लाइन से आओ जना। हाँ, तो पीछे चल, पीछे। बोलो, हाँ, बोलो। झगड़ू। पीछे बैठा भाई, तू आया, बैठे पाछे। हमसे कब्बा से ये 2 घंटा से मरवावत है। नंबर आवत बाटे कि नहीं आया? वाह, उनका लग गवा, कहता नाचत बाटे। जा, जा, तू पीछे भाई, पीछे हो। लाइन से आओ, लाइन से आओ। अरे यार, ये कोटेदार तू नाम बोला, सबके हमारा पीछे चल कल्लू, कल्लू। इनका नाम है कल्लू, कल्लू। हाँ, हाँ। अब सुन लगा। तब का तू कहता है, तो नाचत मशीन ये का नाचता सरो ना है ना? लगावे ने दिखाई। अरे भाई, जो पहले मिले। तू काहे झूठ बोला है? अरे भाई, चले ले जाके तो निगोल लागे, मैं दिखा के देखा। ए, क्या पर फाड़ देंगे ससुराल। चल, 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 मार सार दे। मार, मार, मार। ए, कोटेदार। काटे, सुधर गया, काटे, सुधर गया, बस काटे है। अरे, उठा। ए, ए, लग जा रे। अरे, ए, अरे, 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 मार के खेद दे ससुर के। हम जाते हैं ना, हम जाते हैं, हम जाते हैं। ए, तू राशन देबे कि नहीं देबे? हाँ? राशन, चुप रह। राशन सब मिले, जैसे ऐसा पहले का ही है। हाँ। जैसे पहले लाइन से राशन मिले ना, हाँ। और राशन ऐसा पैसा के ना, एक राशन मिले, एक राशन ना मिले, तो वो आज राशन ले जा सके। लेकिन हमसे कहूँ कोई बोले ना आई। तू काहे झूठ बोला? कहा तो नाचत काहे बाटे, एका कहा तू झूठ बोला काहे के? सर्वर डाउन है, का करी बतावा? सर्वर ना, ना, रिपोर्ट डाउन रही तो यार। चल, लाइन, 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 सब, सब तक राशन मिले, टेंशन मत ले, लाइन सब। हम बिना राशन ले जाब ना आज। चाहे तो आज, चाहे सर्वर डाउन हो, चाहे रिपोर्ट डाउन हो, या बिना राशन ले जाब ना आज। बिना राशन ले जाब ना हम। क्या बात है? ना तो का? चलो, लगाओ। अरे रखा हूँ यार, हमें तो मस्ती करता है। ले, पहले हमारा लगाओ। तो हाँ यार, बहुत लंबा भाग लिया यार। ए, हाँ। कहाँ? गर्मी में। ना हम लागम ना लगाई दे, क्योंकि बता, हम बात करें। हम चलो, जब बंद। निकल सर। यार, संजय लागे। बंद, बंद, बंद राशन। हम करेंगे क्यों बंद? बंद भाई, बंद, हम फाट गया बा। तू छोटा कहते यहाँ से हम इज्जत करते ना, तो मैं कहते उठाई दे यहाँ तो, बात है। सुना, बात सुनो, पहले झगड़ा नहीं करा जा, ठीक है? देखा भाई, सब कुछ देखा, कितना आदमी देखा, ठीक है, कितना आदमी लगाना है। आज हम बाबू बताओ, कहते हमका सब बाबू मिल मिल के मारे हैं ना। ये मारे हैं ना, जल्दी आज बताओ, बाबू साहब बुलाए, इनका सब चपवा, बहुत जोन बहुत रंगियात है ना, जल्दी आज। राम हो, राम रे, इतना मारे हमरे। राम हो, राम हो। बाबू कह रहे हैं खेतवा में जाए के लाभ, खेतवा में गए रहन, का चली देखी थे। राम हो, राम हो, राम हो, राम हो। अरे बाबू हमार तो यहाँ बैठा बाटे। अरे बाबू, अरे बाबू, बहुत मारे ना हमका मिलके। अरे बाबू, अरे बाबू, हमका बहुत मारे ना। अरे रसनवा बाबू, गवा भाई देन हमका बहुत मारे ना मिलके। हमका बहुत मारे ना बाबू, बहुत चापे ना। अरे राम हो। रसनवा नहीं पाए? रसनवा का था बाबू, माँ कुल टोपिए, टोपिए कुल चकमो छोड़ लेन बाबू, झोलो वाला कुल भाई लेन, का राशन तोका ना देब जाता है। हम कहे, हम अपने बाबू जाते, बाबू कहा, जा अपने बाबू बुला लिया, तू हम देख ले भाई। तो रे, ओकर इतनी बड़ी हिम्मत? अब बाबू का करी, हमका बहुत मार, बाबू बहुत मारे। इतनी बड़ी हिम्मत, अरे बाबू। तो जो नहीं मारे सु। अरे बाबू, ओ मेरे जाते हम चाप दे भी। हाँ। उठा कहीं। हम बाबू, हम जाब ना बाबू, जान। अरे बाबू, हम नहीं बाबू, हम ना जा बाबू, बैठा बैठा कलुआ आए, और वो कलुआ आए, कोटेदार आए, हमका मिल बहुत मारन बाबू। बहुत चापेन तो का? बहुत चापेन। अरे बाबू। चाप देब भाई हम। बाबू जा तू, जा रसनवा लेके आ, उनका साथ मार खाया जाना, ना तो हम तो बाद में धमकी दे। हम तो कही तू रसनवा लेके आवा, ता गिर पड़ा के तो हाफ तो पता। अब तू हमका बताऊ ना कि तोका कुल नहीं मारे ना, उनका से कितनी बड़ी हिम्मत जौन तोका मारे ना। मार के लागत तोहार गणियो नहीं सुझाई दीन है का? अरे का करबा, फूले चला आवत बाटे। ई रहो, ई लोट पोट हम आवत है समझ के। हाँ। जाके भैया बताई कोटेदार। हाँ। इनका इतनी बड़ी हिम्मत जौन हमारे बेटवा को मारे हैं। बुढ़ापा आदमी जौन है भाई, ओकर बाबू साहब हमका सुनाबो करे। ये सर, इतना अगर ओकर, इतना आदत खराब है ओकर, का बताई सर, जेन साहब हुई खड़ा कर लिया सर। हम कहत ही, हम कहत ही, जान के कक्का बेटवा है ना, ससुर को बताई दे भाई। हम कहत ही पारी पर अपन लाइन साहब जो असल है, जो सबके रसनवा सरकार के सब गाँव में बांट के देब ना, लेकिन झगड़ा करत जात हैं, हाथ बार एक के साथ दू ठो मशीन लेई। अरे, समझदार चाहिए। भैया नमस्कार। अरे नमस्कार को भैया, और का हो? अरे रसनवा सनवा मिले? अरे रसनवा गाड़ी बैठे ही। ई के है? अरे हम जौन है, आज रसनवा ले जौन है, थोड़ा तबीयत खराब बैठे हैं। उठ भोसड़ी वाले, उठ। उठ। बैठे, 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 बुढ़ापा आदमी, बैठे भैया, बैठे, दादा बैठे। तो सोचे के चाहे पुरानी मनई खराब है। नहीं, बैठे, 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 बैठिए। का, अरे लड़कियों भेजे हो, का परेशान होई चला आया तू? लड़कियों के कहाँ से तुझे मारा है? कौन लड़की तोहार आई हो? अरे हमार लड़की हो, नवीनवा हमारे भाई आया। अच्छा, हाँ, बड़ा बदतमीज लड़की, भाग, का कहा था? का बताई साला? अरे ऐसे ऐसे लड़कियां पैदा कर दीना। आज सर हम उठो अपन धरे जा। हम का कहे? तेल दे 4-5 लाख। हम का कहन का, हमके देखा, ये जितना जने बैठे, सब कितने जने सब बैठे आए आइए। हाँ। हमके पारी पर आओ जा, राशन लग जाए। हाँ। अभी सरकार राशन तो ही शायद दे, हमका दे। हाँ, सही है। हमको जौन थोड़ा मिल जाता है, सरकार पगार देते हैं हमका, 2-4-10 हजार जौन मिलता है। हाँ। जितना राशन आवत है, सबके यूनिट हिसाब से सबके यूनिट में राशन देता है। हाँ। अब वह का कहा था कि अब इनका नंबर आए तो उठला के ऊपर आके उठला के जाने, कहूँ ये राशन बढ़त है। हाँ। और जौन कि हम देखा केहू के राशन रोकित ना है, जितना राशन आवत सब राशन सब बांट देत है, एक रुपये, एक का चूर ना बचत हमका। जेकर उठा ना लगे, वो बेचारा ले जाए, जेकर मतलब गाँव में काम पड़त, वो अगर राशन ले जाता है। कहाँ से पैदा करब हम राशन? नहीं, नहीं, पैदा लेकिन हमके भाई जैसे जे ना लाइन से आवत जाए, अपन अपन उठा लगा जा, अपन राशन ले जाए जा। राशन वाली बात रही। हाँ। लेकिन ओका मारा काहे तू सुबह? अरे मारी का शुरू, वो खुदे बदतमीजी करत रहा। बताओ, मशीन सारा हाथ से दर्द, मशीन फूट जाए और कौनो चीज हो जाए, कई जिम्मेदार ले बताओ। अच्छा, मारा बहुत अच्छा किहा, गलत ना किहा, लड़का सुधर जाए, लेकिन मारा तब, लेकिन ओकर घेराया काहे तू? अरे हम घेराउबे नहीं के, वो तो उधर सब पब्लिक से झगड़ा कर ले। अरे राजू, तो का है? तो हरामी। अरे वो पब्लिक पूरे झगड़ा कर ले, पब्लिक पूरे ओकर पर, अरे देखो हम छुड़ाए ओकर सारे के। हमार चला तो उनका शुरू का क्या देखता है? जाते नहीं है। नसीब अच्छा, हम तुरंत गए, छुड़ाए हैं। बोटी, बोटी। नहीं तो बहुत मारते हैं उनका। तोहार तनी हिम्मत हमें बता, अपने सामने झगड़ा ला जी कर जा भैया। अरे बताओ, देखा, दादा, ए दादा, दादा पहले बाबा, अपने तो मानो 40-45 जने ना छोड़। अरे हम जान तू पुरानी है, तू पहले हम जान तू पुरानी का बहुत ताकत रहे पहले। ठीक है, शांत रहा, देखा। देखत है, ये सब चौरे और बजरी की रोटी के हाथ है। अरे हम जान तो मानते हैं भाई, पहले आदमी बहुत ताकतवर रहा, हमसे ताकत मत हो सके, ताकत हमारा नहीं है। देखा, हम कहते तो चाहे तो उठा के मारा भी। अरे हम मान जाते, लेकिन घबरा, गरमा जिन, जानते इतना धूप मारे परेशान रहे, गुस्सा लागे, मालूम है, लेकिन अब हे आवा, उठा लगावा, अपन राशन लाइए। बतावा, दोपहरिया में जो हमका दौड़ा। अरे हम जानते बुढ़ापा आदमी। हमारे मारत गए, बतावा। चलो, हो जावा। हो। अच्छा, ठीक है। हम अगर छुड़ाने बहुत मारते हैं उनको, घेरा घेरा बहुत मारते हैं, लेकिन हम जब छुड़ाए उनको। चला, ऐसी बात नहीं, भले मारे। भले मार लड़के, लेकिन को सुधार ला। आप माल गाँव से बाहर कहीं बहरे में झगड़ा लड़ाई कैले, मार कुछ नहीं कहिए यार, कोटेदार ओकर सरवा के हम कितना समझाए, सरवा हुई खटियो पोलर लव you, love you बोलत है। अरे, ई तो बीमारी है ओकर सब पागल, पागल हॉस्पिटल धर, अगर ले जाओ, सब मेंटल हॉस्पिटल खराब होता है। ये लव you, love you मतलब का है? अरे, वो हम जानता है, वो कहूँ के लड़की पटाए होए, वो समझ लो, कोई बतलात रहा, फोन से जान नहीं पाया होगा। अरे सर, वो सब छिनरो निकल के का? लव you के लव you मतलब का है? अरे बचाइए, हम ना जानते हैं, हमारे सही अरे भाई, चूती लौंडा, तू बात सब टाइम ना, गर्मी बहुत है भाई। हाँ, आप अपन राशन लगा, लग जा, जा, उठा, हाँ, लगा, कक्का कितना दूर से बुढ़ापा से चालू आए, लगा दी। नंबर बोला। नंबर 9898। हाँ, 9898। 9696। 96। 472। 472। हाँ। साइड रखा था, बुढ़ा ने आंखों ना काम करता, मुड़े में लगाओ क्या? आ, लगा रखो। रखा। हम पकड़े। कक्का, एमे पूछ, एमे। पकड़े। अरे पकड़ता ही ना छिनारी के। पकड़ ले, एक दाएं, पकड़ ले, एक दाएं, एक दाएं गरीब दाएं कंगरू निकाला दिखा था। गरीब दाएं कंगरू निकाला। हाँ, हाँ। कि जान देखते हैं, पकड़ लेते हैं। तोहरे शकल से लागत है कि हमरे बेटवा गलती नहीं रही। अरे ना। तो कहता गरीब समझ निकाला। अरे ना, वो मजाक कर रहा है, चल रखा। देखा, पकड़े। रिश्तेदार, तू मजा ले लेते यार कक्का से। अरे का करी, जानता रहा कि बुढ़ापा रहा, मजा ले। बतावा सारे न केनहन, अगर लग हो जा। जा। पुरानी पावे ला, पर्ची ले। मार ले। 28 किलो हम तो लग गया। 28 किलो? चला, हम अपने बेटा लोग भेजते, लग जाए। 10 किलो चावल। हाँ। भेजा थे और पर भाई, जा इज्जत से। वो 10 किलो चावल। अपने आप ये तो 8 किलो चावल निकाल लो। ओका तो तू चाप दे, ए, बुढ़ापा आदमी परेशान नहीं कर जा। बोला हो, कल तो आके तो लग गई बे। लग गई बे, लग तुम्हारा समझा ली क्या? कोटेदार जा दे जब। जाओ, लड़की भेज, झाड़ा लागे, काहे के जाओ और समझाए दे लड़की। तो उनका तुझसे ध्यान देवे करा। हाँ, हाँ, जा। चला ठीक है, चला जा। जाए, बुढ़ापा आदमी है, परेशान में, हम होई का है, जाए, परेशान आदमी है। चला बाबा, अब विजय, विजय का नाम है? और का नाम है? का नाम है? विजय? चला, ला, काका। चला, लग गया। ला, अपन राशन पकड़ा। ये सार बुढ़ापा आदमी दिमाग खराब कर एकदम, दिमाग एकदम खराब कर ओकर लौंडा। चला, ये सार बुढ़ापा। बात छोड़ा, नरमे गरमे पाट ये। आज ककवा बहुत हरामी है, पहला तोका निहुरा के आ जाई। अरे सार, टाइम लागत रहा था, देखता है, देखता सार, अब अहिने बुढ़ा एकदम सार, जवानी देखा, देखा में बाजरी चमड़े की रोटी है। अब हाँ, चापत ही अपने से। लेकिन हम कौन गलत कह रहे, बतावा? हम कहे, भाई, अपन लाइन से आवत जा, पर राशन लाई जा। अब बात छोड़ा, नरम गरम कर दियो, बहुत अच्छी बात है। ऐसा है, बहुत गर्मी में है और अब राशन जौन है, देखा भैया, तोहार से राशन दूसरे टाइम मिले, ठीक है? हाँ। अब जा, जा, दूसरे टाइम आवत जा, घाम बहुत तेज बा, मशीन सर्वर डाउन बाटे, चल नहीं पावत, ठीक बा? हाँ, 4 बजे सब कोई आ जा, 4 बजे। गाइस, वीडियो अगर अच्छा लगे तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिए। मिलते हैं अगले वीडियो, तब तक के लिए बाय बाय। एकरे बाद वाले वीडियो में।